सभे बिल्कुल मजे में होइहैं। आज मन कहिस कि आप सबसे लाइव आए के तनी कुछ बतकही कीन जाए और कुछ हाल चाल बतावा जाए और आप सबके हाल चाल लीन जाए। तो शाम के समय है, अबही हम निकरिन है खेतन के तरफ। आज हम सोचा कि आपका धान के खेतन से हियाँ के लाइव लोकेशन के आप सबका दिखाई। इस चैनल के माध्यम से धान की खेती कैसे होत है, के बारे में तनी कुछ बतकही कीन जाए। तो यही सब विषय पे चर्चा करे खातिर चला आइन है खेते। इधर काफ़ी दिन से मन में आ रहा कि लाइव बतकही कीन जाए, भैया बहनी लोग जुड़ जाएं तो उनके साथ में कुछ हाल चाल हुई जाए और अवधी बानी के कुछ प्रोजेक्ट हैं, वो प्रोजेक्ट पर भी चर्चा करे के एक प्लान है, एक इरादा। तनी कमेंट करके बतावा जाए कि का आवाज़ पहुँच पा रही बराबर, काहे से लाइव के हमका बहुत ज़्यादा अनुभव नहीं है। ई देखा जाए, ई हमरे खेतन के लोकेशन हुए। ई धान के रोपाई भा है। अबहिन जल्दिन धान के रोपाई इमा खेत मा भय है। ई सारी खेती हमरे हियाँ पर गाँव के जो भी किसान हैं, इनके द्वारा कीन जात है। धान के बेरन तैयार हुए के बाद मा वही का खेत मा जो है, ओके रोपाई कीन जात है। ई सामने है सबमर्सिबल ट्यूबवेल, सिंचाई के एक हियाँ पर माध्यम। और ये हमार पालतू शेरू। शेरू से तो आप लोग पहले से रूबरू हुई हो, काहे से दुई ठई सिनेमैटिक वीडियो जौन हम लेके आवा रहा है, वही मा शेरू बड़ा जबरदस्त तरीके से कहा जाए तो अनुभव, अभिनय आपन दिखाइन है। बड़ा जबरदस्त उनके शॉट रहा है, लोगन के अच्छी प्रतिक्रिया मिली है। बड़ी हरियाली होत है गाँव मा, बहुत सुंदर वातावरण होत है, मतलब बिल्कुल मनभावन दृश्य होत है। देखा जाए ना, कितनी हरियाली है, कितना खुशनुमा मौसम है। और प्रकृति, वास्तव में प्रकृति के जौन बड़ा उपहार है, वह गाँव गिराव, जंगल, पहाड़, यही सब जगह है। ये हुए लाइन, जो है हाई टेंशन लाइन, इधर से सामने से आई है और यहाँ से केबल कनेक्शन से होते हुए ये ट्यूबवेल के अंदर तक का सप्लाई गई है। चला जाए धान के खेत की तरफ। इधर इधर आप देख रहे हैं कि धान के रोपाई हो चुकी है। यह धान एक महीना पहले, ये के जो प्रक्रिया होत है धान के रोपाई करे के, वह बहुत दिलचस्प होत है। पहले धान, जिका जिका जानकारी नहीं है, उनका हम बताए देवा चाहित है कि पहले धान के बीज का, ओके नर्सरी तैयार कीन जात है, ओके पौध तैयार होत है, लगभग एक महीना के समय लियत है। और नर्सरी तैयार हो जाए के बाद मा फिर एक महीना बाद वह धान लगावे के लिए तैयार हो जात है। ये अच्छा, कमेंट करके एक चीज ये बतावा जाए कि हमार जौन बोले के अवधी है, अवधी भाषा मा जौन हम बात करीत है, या आप तक का सही तरीके से पहुँचत है, सही तरीके से डिलीवर होत है कि नहीं होते? काहे से कई बार यह सामने आवत है प्रश्न कि हर जगह के अवधी, हर जगह के बोली मा बदलाव होत है, परिवर्तन होत है। तो तनी वही के बारे में हम जाना चाहित है कि जौन हमार या अवधि है, हम कोशिश या करी थे कि आपन जौन बातचीत है, वही का लगभग खड़ी बोली से मिलती जुलती लहजे मा बतलाए के कोशिश करी थे, ताकि ज़्यादा से ज़्यादा लोगन तक का चैनल के माध्यम से मैसेज पहुँच सके। तो बात करत रहिन कि धान के बेरन के, तो यो है धान, ई धान के बेरन का जो है, अब से एक महीना, डेढ़ एक महीना पहिले एके खेत मा बोवाई कीन गए है। अब यह बेरन पूरी तरह से लगावे के लिए तैयार है, खेत मा रोपाई करे खातिर, रोपाई करे खातिर तैयार है। धान के खेती से संबंधित एक बात हमका याद आइ गे। एक कहावत है, एक गौनई है कि बेटी धान के फसल। मशहूर सिंगर, लोक गायिका दीदी, कल्चर दीदी के नाम से प्रसिद्ध कुसुम वर्मा जी या गौनई गावत है, उनके मुँह से सुना रहा है कि बेटी धान के फसल, बोयो कहीं, रोप्यो कहीं और। तो सही बात है। ये बेरन जौन आप देखियो, या एक महीना तक का दूसरे खेत मा रहत है, फिर हुआँ से निकाल करके और ऐसे इमा खेत मा लगा दीन जात है, जिससे का होवत है कि हुआँ से निकल करके दूसरे खेत मा जब पहुँचत है, इके तुलना बिटिया से कीन गए है। जैसे बिटिया का महतारी बाप 18-20 साल, 25 साल तक का सेवत पालत है और वही के बाद मा फिर पराए मनई के हाथे मा पकड़ा दियत है वही के हाथ और बिटिया पराई हुई जात है, जैसे अपने सबके हियाँ या है। तो ठीक वही मेर धान के फसल भी होत है। धान के बेरन का कहा गवा है कि जैसे बिटिया होत हैं, उनका दूसरे के हाथे पकड़ा दीन जात है, ससुरारी चली जात है। ठीक वैसने धान के बेरन होत है, एक खेत मा नर्सरी तैयार कीन जात है और फिर दूसरे हुआँ से निकाल दूसरे खेत मा इके रोपाई कीन जात है। या तो प्रक्रिया है धान के रोपाई के। एके बाद मा फिर धान का सिंचाई करे के पड़त है, समय समय पर एमा खाद, पानी, दवा, ये सब चीजन के भी जो है एमा छिड़काव करना और समय समय पर एका एमा डाले के पड़त है। तो जे कोऊ खेती किसानी से जुड़ा होए, उनका बखूबी पता होए कि खेती किसानी करब उतना आसान नहीं होते जितना कि जे कोऊ नहीं करत है, उही यह सोचत है। हमका ये लागत है कि कबो तुलना कर लिए के चाही, कबो कैलकुलेशन कर लिए के चाही कि खेती मा जितना पैसा लगावा जात है, जेका तकनीकी भाषा मा कहा जात है कि इन्वेस्टमेंट कीन जात है, वतनो नहीं निकल सकत। मतलब, परंपरागत खेती की अगर बात कीन जाए, तो लागत निकल आवे खेती मा, तो बहुत बड़ी बात होत है। खास तौर पर छोटे किसान, मझोले किसान, जो सीमांत किसान हैं, जिनके पास बहुत कम खेती है, उनके लिए खेती करना आज के समय मा, आज के महंगाई के दौर मा एक घाटे के सौदा है। भाई, खाद महंगी, डीजल राम जाने, वो तो तेल का खेल चला है, एमा बतावे वाली कोनो बातें नहीं ना। डीजल महंगा, खाद महंगी, मजदूरी महंगी, पानी महंगा, सिंचाई महंगी। बाद मा जब किसान अगर कैलकुलेट करे वही, तो उके हाथ मा सिर्फ संतुष्टि आवत है। उका यह रहत है कि हाँ भाई, हम तैयार कीन है और बखारी मा थोड़ा सा हमें अनाज आइ गवा है, तो वो संतुष्टि वही के हाथ मा आवत है। धीरे धीरे हम लोग आगे की तरफ बढ़ित है। अच्छा, हमरे ई क्षेत्र मा तो छुट्टा जानवरन के बहुत ज़्यादा समस्या है। हियाँ पर खेती ज़्यादा से ज़्यादा चौपट हुई जात है छुट्टा जानवरन के वजह से। बहुत सारे छुट्टा जानवर हैं। यहू एक बहुत बड़ा मुद्दा है, बहुत बड़ा विषय है छुट्टा जानवरन के समस्या। उत्तर प्रदेश मा, हम अयोध्या से हन, जैसा कि आप सभी जनते हैं। तो हियाँ पर जौन गाय और बछड़ा बछिया, उ सब बहुत काफ़ी तादाद मा खेत मा आइ के नुकसान करत हैं, खेतन का चर जात हैं और किसान के बहुत नुकसान होत है। इके समस्या और समाधान, ई पर सरकारें, प्रशासन, ई लोग प्रयास तो बहुत करत हैं, लेकिन जमीनी हकीकत पर कुछ नहीं कर पावत हैं। काहे के लिए तो जिला मा बहुत सारी गौशालाएँ खुली हैं। नियम है कि छुट्टा जानवरन का गौशाला मा लइके जावा जाए, लेकिन दबी जुबान किसान यहू कहत हैं कि हुआँ से खदेड़ दीन जात है, यानी कि हुआँ से जानवरन का रखे नहीं जाते लोगन के। यह भी एक कहना है। तो एक समस्याएँ हैं, अपनी अपनी समस्याएँ हैं। किसान के बात कीन जात है तो पता नहीं काहे हमरे देश मा जब भी किसान आंदोलन या ऐसा कोनो मामला होत है तो वही का कुचल दीन जात है। कारपोरेट घराने के दबाव मा या राम जाने के दबाव मा ई तरह के आंदोलन का कुचल दीन जात है। अच्छा, समस्या ये आवत है कि अवधी कविता से दीपक भैया बोल रहे हैं, बहुत सही, धन्यवाद भैया। जो जो भैया लाइव या देख रहे हैं, आप सबका बहुत बहुत धन्यवाद है। आज ये लाइव बिना कोनो पूर्व घोषणा के, बिना कोनो प्री डिक्लेरेशन के हम यह लाइव डायरेक्ट लेके आवा। शाम के टाइम रहा, हम खेत की तरफ इवनिंग वॉक करत आइन, तो हम सोचा कि आप सबके साथ मा कुछ बतकही के लीन जाए थोड़ा बहुत। तो बात होत रही कि जानवरन के समस्या के, कि जानवर कैसे कैसे समस्या। समस्या कैसे कैसे करत है। दीपक भैया लिखिन है कि अब की ना कुचले देब। सही है बात दीपक भैया, नहीं, कुचले के बिल्कुल नहीं है। आपन किसान के जौन मांग है, जौन जायज़ मांग है, वो मांग का लेके सरकार का घेराव तो करब जरूरी है, ये है। तानाशाही थोड़ो चले का है सरकार के। भाई देखो, सरकार का हम चुन के भेजा है ना, उनके कहे पे हम थोड़ो करब। बीच के रास्ता निकाले के चाही सरकार का, समस्या के समाधान करे के चाही। तो आंदोलन है, आंदोलन मा कुछ नीतियाँ ऐसी हैं जौन सरकार का लगत है कि हाँ गलत हैं, और कुछ नीतियाँ ऐसी हैं जौन किसान के दृष्टिकोण मा गलत हैं, तो दोनों के बीच मा बीच के रास्ता निकाले के चाही। खैर, हम यह कहत हैं कि क्षेत्रीय स्तर पर कैसे बचाव कीन जात है खेती मा जानवरन से चरे का। तो आपका दिखाइत है, एक हमें पड़ोस के खेत आए, देखो यह जौन है एक यूकेलिप्टस के लकड़ी है, खंभा, एका खंभा के तौर पे इस्तेमाल करत हैं। और यह है कटीला तार, कटीला तार लगाए हैं। इससे का है कि जौन बछड़े हैं, गैया हैं, ये सब नहीं जाए पौती। लेकिन इमा एक बात और है, कुछ किसान भाई अपने खेतन मा ब्लेड वाले तार लगावत हैं। वो आप देखे हो ना कि जौन ब्लेड वाला तार होत है, वो बहुत ज़्यादा खतरनाक होत है। वो तार, छोटे छोटे जानवर, बछड़े, बछिया, गैया जब हुआँ पर पहुँचत हैं और सर नीचे से लगाए के अंदर के घुसे के कोशिश करत हैं, तो कट जात है उनके गर्दन और कबो कबो तो तत्काल मर जात हैं और कबो कबो कुछ समय बाद मर जात हैं। तो ये बहुत बड़ी समस्या है। यही बीच खेत मा हमका बहुत बढ़िया राष्ट्रीय पक्षी के दर्शन होइ रहा है। हम उनका तो आप सबका दिखा दीन जाए भाई। ये देखा जाए मुरैला, आहा हा, क्या बात है। बहुत बहुत शानदार, अद्भुत। दीपक भैया, बिल्कुल सही कहा जा रहा है, गन्ना के दाम बढ़ब बहुत जरूरी है। गन्ना के दाम बढ़ब जरूरी है। गन्ना के दाम के साथ गन्ना के जौन खरीदे के और एके जौन एक प्रक्रिया है, एके मैनेजमेंट का भी व्यवस्थित करे बहुत जरूरी है। पर्ची, जौन कि जे लोग ये वीडियो देख रहे हैं, उनका बतावा चाहित है कि किसान के लिए समस्या नहीं होते, किसान के पास चारों तरफ से समस्याएं होत हैं। अगर वही गन्ना एक बार तैयार कर लिया था, तो गन्ना का बेचना सबसे बड़ी चुनौती होत है। उनके तरफ से, मतलब शुगर मिल की तरफ से समय से पर्ची इशू नहीं कीन जाते, तो वहू एक समस्या है। सरकारन के चाहिए कि ऊपर भी ध्यान दिए। जी, आदरणीय पांडे जी, बहुत बहुत धन्यवाद। राजेंद्र पांडे जी, लगावे ना चाही वो मनई के नुकसान। हाँ, हाँ, दीपक भैया सही कहत हो, लगावे के तो ना चाही, ब्लेड वाला तार तो बिल्कुल ना चाही लगावे का। हम यही के बार बार अपील करी थे सबसे, वही का बिल्कुल ना लगावे के चाही। अगर जरूरत हुए तो फिर अपन ही थोड़ा सा जौन कटीला वाला तार है का लगाए सकत हैं, लेकिन यहू एक समस्या के पूरा समाधान ना हुए। पड़ोस वाला देखो, जैसे हमरे पड़ोस वाला खेत मा कोई लगा लिहिस है और हम नहीं लगावा है, हम बनित है कि भाई हम जौन है जानवरन के साथे रहम करबे, हम ना लगौबे, कटीला तार लगाए से कट जइहें, मर जइहें, तो हमरे ना लगाए से समस्या के समाधान ना होइ जाए। समस्या के समाधान एक जमीनी हकीकत पर करे के पड़े, शासन प्रशासन का और साथ ही साथ गांव के लोगन का, गांव के लोगन के भी समस्या होत के साथ भी जौन है एक समस्या होत है, उन्हों की तरफ से गलती कीन जात है कि जानवरन का पाल लीन जात है, वही के बाद में ओकर दूध दुहि के छोड़ दीन जात है, तो ये भी एक समस्या है। और ये सब चीज़न से बचाव करब बहुत जरूरी है। आप सबका दिखावा चाहित है, देखो अभी यहाँ धान आज ताजे ताजा लगावा गा है, बिल्कुल ताजा धान आज जौन है बैठावा गा है। पानी अबहिन गंदा है, काहे से ताजे ताजा बिल्कुल लगावा गा है। और ई हफ्ता दुई हफ्ता मा बिल्कुल हरा भरा होइ जाए, एकदम से शानदार होइ जाए। मौसम तो तनी देखा जाए, हम आपको दिखा रहे हैं सामने की तरफ से। ई जौन सामने आप रोड देख रहे हो, ई अयोध्या नेशनल हाईवे से लिंक रोड है, जौन हमरे हियाँ का आई है। आज हम पहली बार आप सबके बीच में ई लाइव हियाँ से लेके आ रहे हैं खेतन से। ई हमार खेत हुए, हमार प्लाट हुए, हियें पर हम लोग अपन खेती करावा जात है। ई बहुत शानदार नीम के पेड़ हुए हमार। और आपकी जानकारी के लिए बता दें, यही नीम के पेड़ के नीचे बहुत प्राचीन कुआं है। बहुत लोगे कहिन कि उ कुआं का मुंदा दीन जाए, पटा दीन जाए, लेकिन हम सभे वही का नहीं पटावा। वही के पीछे का कारण है, वहू का आपके साथ में शेयर कर रहे हैं। ई हुए आम के पेड़, बहुत शानदार देसी आम के पेड़ हुए। एका लगभग हमका लागत है कि अभी नवे पेड़ है, 20-25 साल के भवा है। तो ये नीम के पेड़ के नीचे जौन कुआं है, वही का लोगे कहिन कि पटा दीन जाए, का फायदा एका रखे से। लेकिन ई पेड़ का नहीं, ई जौन है, ना तो पेड़ का कटावा गा और ना ही कुआं का पटावा गवा। काहे से जब यह कुआं के खुदाई हुवत रही पहिले के जमाने में, तो एके पूजा हुवत रहा। बाकायदा कुआं के पूजा पाठ करावे के बाद में तब फिर एके जो है वह हुवत रहा, खुदाई हुवत रही। और पहिले के जमाने में कुआं खुदवाना बहुत बड़ा पुण्य के काम माना जात रहा। एक मनई कुआं खुदवा दियत रहा तो फिर सैकड़ों मनई, हजारों मनई वह मा पानी पियत रहे, तो बहुत बड़ी बात रही। ये लिए कुआं या पटावा नहीं गवा है, एके जीर्णोद्धार करावा जाए। हमार सबके इरादा है कि एके जीर्णोद्धार कराई। तो यही सब विषय पर चर्चा करे खातिर, बतकही करे खातिर आप सबसे के बीच में जुड़ा रहा है। अवधी बानी के तरफ से हम कुछ प्रोजेक्ट, इस समय पर कुछ प्रोजेक्ट पर काम कर रहे हैं। पहला प्रोजेक्ट है अंग्रेजी, हिंदी, अवधी शब्दकोश के निर्माण। उस शब्दकोश पे बहुत ऊर्जा के साथ में काम कीन जा रहा है और जल्दी ही आपके बीच मा एक समृद्ध अवधी शब्दन के साथ मा शब्दकोश मौजूद हुई जाए। दूसरा प्रोजेक्ट है अवधी बानी निःशुल्क पुस्तकालय व तकनीकी स्टडी सेंटर। एके अंतर्गत अयोध्या जिला के हिंदगांव भवानीपुर मा एक निःशुल्क लाइब्रेरी, फ्री लाइब्रेरी के स्थापना कइ दीन गए है। बस वही के औपचारिक उद्घाटन के, औपचारिक ओपनिंग करवावा जाए। एके साथ ही साथ अवधी बानी चैनल के स्टूडियो भी हियाँ पर बनवावा जा रहा है, बहुत जल्दी वहू आप सबके सामने हुई जाए। तो काम बहुत तेजी से करे के है, बहुत ज़्यादा काम करे का है। आप सबके प्यार, मोहब्बत, आशीर्वाद जब बना रहे तो ई काम का करब बिल्कुल कठिन न होए, आसान हुई जाए काम का करब। हमें लागत है कि समय काफ़ी ज़्यादा हम आप सबके जो है ले लीन है और बड़ी खुशी भी होइ रही कि आप सब लोग ई लाइव के साथ मा जुड़े हो। कुछ और दृश्य आपका दिखा देई। खेती का का बना रहे? खेती के बारे में कुछ बताऊ? हाँ, बताओ, बढ़िया है, उससे पूछा रहा है। हाँ। तो कही थी उधर धान खा लियो, वहाँ खेतवा कही तो हम कहा 1 बीघा तुम ले लियो। हाँ। और एक हम आलू भुइया कचालू यह सब बताइस। हाँ। तो हम कहा अलग अलग करबे है, है कि नहीं? हाँ, हाँ। है कि नहीं? कौन खेती करी हो? खेती पहले आलू का होए। हाँ। लहसुन फासुन है सब रहे, फिर अपने हियाँ ना करबे, है? अच्छा। ये बताई। लहसुन फिर हियाँ करबे सब जुगाड़। भैया, दर्शक भैया, आप लोगन का बतावा चाहित है कि हमरे साथ मा दुइ किसान भैया जुड़ गए हैं। दादा के नाम है सुमिरन और साथ मा है रामतेज भैया तेजई। तो ये दोनों लोग हमें यहाँ ई प्लाट पे खेती करत हैं और बहुत अच्छी खेती करत हैं। और दादा जौन है, ये सब्जी के बहुत लाजवाब खेती करत हैं, बहुत अच्छी खेती करत हैं। वही बारे में, वही विषय पे चर्चा करे का है कि दादा कौन कौन खेती कीन जा सकत है। बतावा जाए दादा, कौन कौन खेती करी हो? कौन कौन खेती करी हो? हम खेती करबे, लहसुन है, आलू है, और कचालू भुइया यह सब करबे। हाँ। और कुछ जैसे होए, जैसे रुन्हा बंधा दिया हो तो गोभी गोभा होए। गोभी कब बोई जात है? गोभी उधर बोई जात है, यही। कौने से? गोभी के फसल अबही नहीं। हाँ। अबही थोड़ा रुक के। हाँ। कहते जे भैया, गोभी कब बोई जात है? गोभी है, हमें लगत है यही मा, हाँ, कार्तिक कुआर मा। हाँ। गोभी होए। हाँ, दुई मेर भाई, दो तीन मेर के का, एक चीज यही जान लियो। नहीं। एक, मान लियो, ऊँच खेत हुए, एक आषाढ़ वाली होत है। छोड़ दीन, हमें बप्पा रहत रहे तो सब मेर लगहनिया कटकहवा। ठंडी वाली होत है। भाई, हमका तो लागत है दुई मेर के गोभी होत है। हैं? दुई मेर के गोभी होत है। हाँ। दुई मेर के गोभी होत है, एक गोभी होत है 100 रुपए किलो वाली। हाँ। जेके जौन असली दाम की कीमत पावत है, वो व्यापारी पावत है। एक गोभी होत है 5 रुपए किलो वाली, जेके मेहनत ई करत है और 5 रुपए किलो वाली में ही बेच पावत है। तो अगर खेती करिहो तो अच्छी खेती करिहो और अच्छा बेचिहो। तो अच्छे भाव बिके। अच्छे भाव बिके। और अगर खेती लेट में करिहो तो वही फिर तो वही मंदा जे फिर माटी के भाव बिकाए। माटी के भाव बिकाए। माटी के भाव बिकाए। नहीं तो, बढ़िया है, तुम सब जने अच्छी खेती करो। तरोई है, लौकी है, अब से यहाँ करेला का है बढ़िया। अच्छा, करेला के समय बोआ जात? करेला के समय है बढ़िया, हाँ। डलिया पर वाला। हाँ। बहुत लाजवाब खेती होए। करेला कै दिन में तैयार होए? करेला एक महीना में, एक महीना में यहाँ फूल उल लेके बतिया छोड़ दिए थे। ई का पेपरमिंट है का? हाँ, पेपरमिंट है। पेपरमिंट है? हाँ। बेच आए हो? हाँ, बेचा है, पेपरमिंट बेचा है। अच्छा। हाँ। का भाव रहा आज के? का बताओ? पेपरमिंट 900, 920। गांव के आदमी के संवाद जौन होत है, बड़ा मासूम होत है, बड़ा प्यारा होत है। इनके मन मा, इनके दिल मा जरा सा भी कौनो द्वेष नहीं होते, जरा सा भी कौनो संशय नहीं होते। जौन मन के अंदर होत है, जौन दिल के अंदर होत है, वही चेहरे पर होत है, वही बाहर होत है। संवाद सुना जाए और देखा जाए कि कितनी मीठी बोली है आपन अवधी भाषा, अवधी बोली, गाँव की बोली, जिका आम जनमानस देहाती बोली कहत है, उनका नहीं पता है कि यह मातृभाषा है। जब अवध क्षेत्र मा कौनो लड़का पैदा होत है, तो अंग्रेजी मा मॉम डैड नहीं कहते, अम्मा अब्बा कहत हैं, अम्मा अम्मा कहत हैं, पप्पा कहत हैं, पापा कहत हैं। तो ये सब चीज़न पे विशेष ध्यान रखा जाए और संवाद सुना जाए दोनों लोगन के बीच मा। हाँ, सुमेरन दादा, बताओ, अब बताओ आपन पूरी बात। जगजीवन से बताओ तो कहीं ना धान कटे तब अब खेत कहाँ रहेगा खाली? अच्छा। भाई, अब तेरे यही बता रहे हैं कि ज्यादा दिक्कत ना रहे। अच्छा। है कि नहीं? हाँ, कौन वाले खेते में बोई हो सब्जी? वही दूनो मवा हुआ। ई सब तो फसल आवे वाली है मूरी के, हाँ। मूरी के। हाँ। अभी इतनी खेत में मूरी बोई दीन जाए, 60 रुपया, 70 रुपया बिके। अच्छा। किलो। बढ़िया मूरी। अब नहीं, 10 दिन के बाद 15 बोई दी मूरी, मारे मूरी की गंझार। हाँ, वो तो मूरी बेचे कहाँ? 60 रुपया किलो बिकत रही पार्सल। मूरी के बिचारे वाला जनकर मनई रहा तब ठिकात। अकेले ना है मूरी के ही हम बोब छोड़ मूरी में यहाँ घर भर लगी हो। घर भर हम कभी नहीं अकेले मूरी हम बोब छोड़ दी। हाँ। पहले बोत रही। हाँ। बोला अब नहीं बोई, का हमें पाए खेते में बड़ी मूरी होत। तो इमा का का चीज बोवा जाए, ओके बतावा जाए तनी। अब इका अब तो खाली होए तो बता देबे जी, जब बोए को। तो जगजीवन से पूछा तो कहीं जैसे पानी तुहार, खाद हमार। अच्छा। और बिया जैसे कहीं कि आधा। कचालू, घुइया, बंडा, आलू के बिया आधा भी, है कि नहीं? खाद से तुमसे जरूरत नहीं, हमका तैयार करे, पानी तुहार। यह मतलब। बिया का दाम तुम्हें आधा सब पड़ी, या तेरा बताई दे। हाँ, हाँ, नहीं, सही रहे। नहीं, सही रहे। बिया बिजू जी के दाम। अरे, तो ई वाले खेत में आलू लगाओ तब तक, जौन या के नीम के नीचे और या वाला खेत है, इमा आलू लाग जाए। अलुआ काहे न होए, बताई देर, पाइप दिया हो, पाइप वाइप सब तुहार रहे, है ही नहीं। हमें का? पाइप लाग खरीदो, हम यही ना दिक्कत है। अब इमा 100 फुट पाइप ले हुए सारे का, दो मिला कहाँ से आप सिंचा करबे? हाँ, हाँ। अब तुम्हें भाई, यह मतलब है नहीं, नहीं, सही है। हम कहाँ लेके तरफ भर गए? नहीं, नीचे रहे तो चाहे अब तार के रहा है बाउंड्री, क्यों हाले ना? हाले ना, खूब बढ़िया, तो चाहे जौन सब्जी अच्छा, बताओ, का जानवर आवत है चरे खातिर? जानवर आवत है चरे का? जानवर तो जानवर आवत होई हैं। बहुत आवत है। बहुत आवत है सारे। हाँ। और का, जानवर सारे बहुत आवत तो ई जानवर आवत कहाँ से हैं? अब इका नहीं पता सार कहाँ से आ जात है। कहो शायद नहीं, रात में आ जात है। अच्छा। कहाँ से सार आवत का? हाँ। काज नहीं कहाँ बैठे सार, काज नहीं कहाँ से आ जात है, कोनो कम से पता। 25-30 के झुंड एक गई के चलत है। और का? इसे नीचे नहीं रहते। लेकिन तेजो, एक बात तो माने के पड़े। हैं? आधे जानवर इमा तो ऐसे हैं, जौन मनई पहले ओके दूध गार चुके हैं। हाँ, हाँ। मानते हो नहीं मानते? हाँ। हाँ, माने थे। दूध गार के छोड़ दे। छोड़ दिए थे। हाँ। और हम तो छोड़ा नहीं गैया, हम दे दे तो वही मौजूद है सब, लागत गाय दे दे थे। अब ये का दे दीन तोरे इनके पंडित का, का ना किनरवा घरा, हम चोटाई गए, हमारा हाथ पिरा। अरे किनरवा घरा इनके सुनील ने, मर गए उनके जौन गुलटा रहा। अच्छा, जनार्दन महाराज। जनार्दन भैया के जनार्दन महाराज। बेटौना के बलाक दे दीन, साहिवाल के बच्चा रहा लाल लाल। पहले रामदीन हमें दीन, उसके बाद हम पछड़ गए, थोड़े 6 महीना खवावा। संवाद सुन रहे हैं ना? नहीं ना। दो लोगों के बीच में, दो अवधियन के बीच में ये जो संवाद होता है, ये जो कम्युनिकेशन होता है, बड़ा मीठा होता है। ये का वही आदमी खाली महसूस कर सकत है, जेको अवध क्षेत्र से है, भगवान श्री राम की धरती से जेको वो है। तबे कहा जाता है कि भाई, अवधी इतनी प्यारी भाषा है, इतनी अच्छी भाषा है, इतनी समृद्ध भाषा है। अवधी जैसी भाषा और कोनो हो ही नहीं सकत है। ये दोनों लोग किसान हमरे यही प्लाट मा खेती करत हैं, तो धान गेहूं के खेती करत हैं। अब की बार कहें कि भैया हम एमा सब्जी के खेती करबे, तो हम कहा अच्छी बात है, सब्जी खेती करो, पानी की व्यवस्था है, ये है, और सब लोग लगाओ। काहे खातिर जहरीली सब्जी बाहर से मंडी से आई हुई खावा जाए, हैं? अपन घर के जब सब्जी रहे तो वही के बातें दूसर रहे, तो जरूरी होत है यहो। कुछ और किसान भैया साथे हैं, उन्हों से बतकही कीन जाए। आज लाइव चल रहा है तो फिर अच्छा है, कम से कम सबके सबसे भेंट होत है और सबके कमेंट मिलत है। कमेंट करके तनी बतावा जाए कि आप सबका लाइव कैसा, लोगन के बतकही कैसी लग रही है, जौन जौन अभी साथ में रहे। देखो, दुइ किसान भैया और साथ में अपने हैं, अपने साथ में हैं। पिछले, आप इनका पहचान लेहो, जैसे देखियो वैसे न, काहे से इनके वीडियो पिछले साल आ चुकी है। तनी गेस कीन जाए कि के हुए। एक साल पहले आप इनके वीडियो देख चुके हो, सही पहचाने हो। आप हैं दादा राम तिलक, तिलक दादा हुए, जिनके साथ में एक साल पहले वीडियो लेके आवा रहा धान के खेतन से। आज उन्हीं लाइव सेशन में मिल गए इत्तेफाक से खेत में, तो साथे आए गए हैं। दादा राम राम, जय राम जी की। जय राम। संजय भैया, जय राम। का हाल चाल? ठीक है भैया। का हो रहा दादा? सब खेती पाती कार्य हो रहा है। खेती पाती कार्य होत है? हाँ। फोनवा ऐसन कर ले तो ज्यादा ठीक है। संजय भैया, बोए वोए गा? हाँ, धान लाग गया भैया। धान लाग गया भैया, थोड़ा बहुत रह गया भैया, बैठावे का। हाँ, हाँ। तो जानवरन के समस्या अब क्यों है? हाँ, बहुत ज्यादा है, बहने खरीदे आई थे। अच्छा। हाँ, बहुत है। मतलब, कितने जानवर होंगे लगभग? होंगे कम से कम नहीं, 60 ठो। हाँ, 60 जानवर हैं। हाँ, इससे कम नहीं है। तो समस्या आवत है क्या? हाँ। जानवर, बैठो, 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 हाँ, बैठो, बैठो, तुमसे बात कहे कीन जाए, बैठो। तो भैया, आज एक तरह से ये तो चौपाल बन गया, एक तरह से एक बिना पहले कोनो तैयारी के ही एक वीडियो या जौन है लाइव आ रहा है और बहुत शानदार होइ रहा है। दादा से बतकही कीन जा रहा है। दादा, बतावा जाए, समस्या कौन कौन इस समय है खेती का लेके, अगर बात कीन जाए तो? खेती सब ठीक है भैया। अब यही हरहन वाला ज्यादा तंगी है। अच्छा। हाँ, और तो धान रकम सब हो रहा, पानी कम गिर रहा है। हाँ। अच्छा। और सब भरा भरा लगावा गा है। अच्छा। हाँ। और जानवरन, जौन छुट्टा जानवर है, इनके का दिक्कत है? इनका दिक्कत तो बहुत है, रात दिन रखाओ भैया खेती। हाँ। कुछ बच नहीं रहा है। हाँ। हाँ। इनका कुछ बंदोबस्त कीन जाए। का बंदोबस्त? अच्छा, अपन अनुभव बताओ, अतने पुरनिया हो तुम तो। या बताओ कि यही मेर के समस्या कबो इससे पहले रही है? हाँ, नहीं रही। हाँ। हाँ। तो आसो कैसे यह समस्या रही? 5 साल से है। हाँ। तो इके समाधान का हो सकत है? अब एका बंदोबस्त करें आप सब। लेकिन जौन मनइवा गौना के छुट्टा छोड़ दिया था दूध दुहि के, उनके खातिर का कहत हो? अरे उनका कहा जात बांध लियो, काहे छोड़त हो? काहे छोड़त हो? हैं? हाँ। और दूध गार ले, दूध गार के अपन खोल दे। हाँ। हाँ। भाई, जब ले गैया दूध दिहिस, हाँ। तब ले तो वही का जौन है पालिन, हाँ। और वही के दूध गारिन, गार गार के बेचिन, हाँ। और जब दूध दिए बंद के दिहिस, हाँ। तो ओका छोड़ दिहिन। छोड़ दे। यही बात होत है, यह समस्या है। हाँ। मतलब कितना स्वार्थी होइ गवा है इंसान, इतना स्वार्थी होइ गवा है कि गाय माता जी का, गऊ का माता कहा जात है, हाँ। वही का पहले तो पालत है, हाँ। उससे दूध निकालत है, हाँ। ओका दूध ले जाए के बेचत है, हाँ। अच्छी खासी उससे आमदनी करत है, हाँ। और वही के बाद में वही का छोड़ देत छोड़ देते हैं। अब ये छुट्टा जानवर छोड़ दे हैं तो समस्याएं कितनी बढ़ी हैं, सोचो। हाँ। भाई, खेत के फसल नुकसान करी हैं। हाँ, नुकसान करबे करी। हैं? हाँ। और रास्ता में राही बाटे, अब कहूँ साँड़ मिल जाए, हाँ। तो कहाँ पटक दिए। फिर पटक के देते हैं। हैं? पटक दिए थे। पटक दिए थे। हाँ। समस्या बहुत आ जात है भाई। हाँ। और बहुत गाय सब घायल है। गाय सब घायल है। हाँ, पंडित वाली 2 महीना से आज कोने गए थे, फिर कोने पर ले। अच्छा। उठी खाले से, हाँ। उठी उठियावा, हम कहा चली जाए मजे मजे। हाँ। हाँ। ये परी रहत रही हुए? ये परी रहत है सवाने में, 2 महीना से आज गए है। ये पिपरे तले अटी है। बताओ ले। और खात पियत का रही फिर? अरे, यही चरत फरत रही, बस।